लवंडिया, लवंडिया लंदन से लाएंगे और पूरे गौवा को दिखाएंगे। अरे बुधई। हाँ पन्नीलाल। सुनेन यार, मंगरुआ लंदन से दुलहिन लइके आवा है। हाँ, हाँ। बहुत गजब मेहरारू है यार। यार, ए मंगरू। रुको, रुको, रुको। का बा भैया? अरे यार, सुनेन तो लंदन से मेहरारू लाए है। हाँ भैया, लाएन तो है, बहुत गजब मेहरारू मिली। तो कैसे पटाए वका बे? अरे अब का बताई, गए रहन कमाए, लेकिन मिल गई मेहरारू। हाँ। बहुत गजब है, समझ लियो, अब कमाए के उहे खवावत ही, देखा तो चश्मा उश्मा। वही कमाई के उहे को। ए देख भेवा, ए भेवा, मुझे के ले चल। वही कमाई हुआ है। ए भेवा। समझ लियो, आराम से सिर्फ खाई था, टेंशन कौनो ना है। एक बार हमहू लिए चल भैया, यहू लिए चल यार। ए, हमहू ले चल यार। अरे का पटाए बहुत खर्चा लागे, वैसे ना है भैया। खाली हमरे सबका लेके चला जा, पटाए तो हमरे सब नंबर वन हइये हन यार। तुरंत है, तनी घरी फिराए ले जाई। अरे जाना तो वहाँ जाए ले कितना रुपया लागत है, 2-2.5 लाख पहले खर्चा करे पड़ी, वैसे ना मिली वही मेहरारू, जान लियो। खेतवा बाबूजी के बेच दियब ना, चुप्पे दस्तखत होके अंगूठा उंगूठा कराए के बेच दियब। बेच के पैसा इकट्ठा कर लियो तो हमसे मिले हो। तब लई चला, तोहरो सब सेटिंग कराई दे। पैसा टेंशन ना ले बाबू। हाँ, हाँ। हम लोग खेतवा एक, कहाँ 1 बीघा निकाला गया ना। हाँ। यहाँ अब टेंशन का रहते तोरे, तोरे खेतवा बेचो, पैसा इकट्ठा करो, हाँ, हाँ। ओकर बाद हमसे मिलो, फिर बताए बस चल दिया जाए, और का? ओ, ऐसे ना हुए कि हम खेतवा बेच दियो, ओकरे बाद लेके जाबे ना करतब। नहीं, काहे ना जाबे यार, मेन रुपया है। पक्का? पक्का है, तू खाली पैसा बटुअर लियो, अब लई चली वहीं सेटिंग कराई दी, अय्याशी फिर करे, ओकरे बाद खाली सदिया हो जाए। जाने तो बड़े अमीर अमीर में रहत है कुल लड़की है। तोरे को सारी ही? अब सारी तो ये भी है, नहीं जान पाए ना, वो मिली रही होटल पर तू काम करे थे, ओकर सैलरी बहुत ज्यादा है। हाँ। 2-2.5 लाख रुपया महीना। तो अपने दुल्हनिया से बोल ले, को सारी वारी में तो सेटिंग कराई दे बियाह। अच्छा, ठीक है, हम पूछ के बताई बस, ठीक है? हाँ। पूछ ले बाबा, मुँह खातिर पूछ ले यार। टेंशन अरे रुक जाते यार, पहले हमार हम तोर कराई दिया भाई। हाँ, हाँ, बे, अपन कह लियो, फिर हमें बजाई दियो, हम वही कहा ना खेत बेच के कोनी मेर से जाई, हम लटक जाई। नाही, नाही तो होई तू। हाँ भाई। तो ले चलबे यार। एकरे बात ना जाए भैया, ठीक है, ठीक है भैया, हम अपने जुगाड़ करी थे ना, चला भले तो बाबूजी का अंगूठवा ले लिया। ठीक है, हम चलित है, ओकर फोन आवत है, फोन ते हम ना करत रही, कहा दी, कहाँ है, कहाँ है? हाँ, अच्छा, ठीक है, आ जा। हाँ, पन्नीलाल भैया, कौने मेर से ना अंगूठवा ले लिया जाए। अंगूठवा लिया जाए ना, अंगूठवा ले लिया जाई। अच्छा। अरे बुधई। का है पन्नीलाल? अब हमरो सब चला जाई लंदन और लावा जाई वहाँ से खूबसूरत खूबसूरत कन्या दुलहिन। हाँ। अंग्रेजिन। अच्छा, अच्छा। हाँ, ई बात पर होई जाए। लवंडिया, लवंडिया लंदन से लाएंगे और पूरे गौवा को दिखाएंगे। ई का रे, ई कौन? दे धक्का दिया था पन्नीलाल तो का। ई पूरा बतिया सुन तो ना ली सी बे। अच्छा, कहूँ बाबूजी का बताए ना दे जाए का? ए कलुआ। हेलो। ए, का हुआ था? क्या रे कलुआ? तो कब आए थे ना? हाँ, हाँ, भैया, आओ तो ठीक है। पहिले मोबाइलिया धर, ऐसे बताओ, का करत थे ना, का करत रहे? का बे हो? का होता है, सुनत रहे हमरे कुल के बात? अरे, फोन अब ना बतवाई। कुछ सुने उने तो ना है? अरे, सुनी सी पन्नीलाल, सुनी सी। नाही, नाही सुनी सी, हाँ, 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 बताओ। कुछ नहीं सुनी सी, हमरे लागत है कि हमरे नाचे लागे न तब आवा है यार। अच्छा, अच्छा। थोड़ा हाँ, रहाई दे ना, ये मेरे पूछबो तो का और शक हो जाई कि कवन बात ऐसे रहा। फिर हमरे सबके पीछे पीछे घूमे लागी। हाँ, तो परेशानी ओत्ते चल, ओत्ते चल। दूर हट, दूर हट। अले पकड़ मोबाइल अपन, भाग ऐसे। तब? हाँ, तो वही कही तो करना जनाओ। हाँ, नहीं कहूँ हल्ला कह दी तो बाबूजी पूरा स्टाम्प पेपर ओका कुल लुकवाए के धई दिए, कहूँ तो हेरे हो। हाँ। तब जायो धुआं लंदन। सर लोग, तो तूने कौन प्लान बनाया हुआ है? लंदन जाए, वो लंदन से लवंडिया लावे। अरे कल्लू के राजे कुछ ना कह पाइबो, कल्लू रणुआ अरे अब है और रखिए तोहरन का जाए तो कक्का चुंगली दागी थे, तबे ठूसा भरी है। जाइत है। अरे बुधई। हाँ पन्नीलाल। कहूँ कलुआ सुन ना लीस भाई, जहाँ जाए बाबूजी से कह दिए तो हमरे सबके वाट लाग जाए। हाँ यार, ये तो बात सही हाँ यार। का हाल है हो? ठीक है। कहाँ रहे हो? अरे ये खेत देखे रहे। अरे जान पायो कुछ गौवा मा? गौवा मा? ना जान पायो ना, मंगरुआ लंदन से दुलहिन लइके आवा है। कौन मंगरुआ? अरे वह मंगरुआ लइके आवा है, ना देखे हो? हाँ, हाँ, वह जोन वह खड़ा है, वह देखो। हाँ, हाँ। तब देखे हो दुलहिनिया बकरे कि ना है? अबही नहीं। हाँ? अबही नहीं। अबही नहीं देखे? यार, अभी नहीं देखबे नहीं करें, तब का जानते हैं? अरे लइके आवा है। हाँ। अब पूरे गांव पुपही मचा है, तुम्हें पता ही नहीं चला। नहीं पता है यार। हाँ। तो एक काम करो ना, जाए तू ओकरे घरे ओकर दुलहिन देख के आओ, बहुत हार्ड मेहरारू लंदन से लावा है। हाँ, और तू चलबो करबो लंदन में बियाहवा, कहो तो लेके चली बात है, हमरे दोनों मिला जाइत है। अरे बहुत सुंदर सुंदर मकान है, मेहरारू रहत है, ठीक है, लड़की बहुत सुंदर सुंदर रहत है, लइबो तो मेहरारू को होंगे, तो जानत हवा। तो का तो चलबो? हाँ? चलबो हमरे सब के संगरिया लंदन? लंदन? हाँ। ये पैसा ना है यार। अरे पैसा के टेंशन तू ना लियो यार, या का बाबूजी के खेतवा है। खेतवा देखे आए है, वह बेच दे जे। ओहे वाला हमरे जाई तो बेचे, तुहूँ बेच दियो, पैसा इकट्ठा करो। 1-1 बीघा। और दन से जावा जाए। ठीक है, जावा जाए तो भी अंगूठा अंगूठा लगवावा जाए। फिर ले जाए के बाद बेच डारा जी। वहाँ मिली बस वही में जाओ जी, ऐश करा जी हमरे वहाँ लंदन में। का कहा तो तब? हाँ? डन, निकाली टिकट उकट? अब निकाल लो, जाए पाए तो जा। जाए पाए तो जाब ना आए। तू कहा? सुना तो पन्नीलाल, ये जावे ना पे, ये सिर्फ खेते देखिहैं बस। अरे। कुछ कह नहीं सकते। अरे यार, ई ना कहा, दिला पहिले तू छुअट कइ लियो ना, जाए पाइबे तो जाब, ई कौन बात भाई? अगर दिला मजबूत करो कि हाँ, लइके अइबे, तब? तो लइके चली कहा तो। तब का कहा तो चली? मजबूत है दिला? चलो, ले आओ। हाँ, तो वही कहित है। हाँ यार, ये यार, जियरा दबाए के बोलत है बे। जोर से बोलो, जोर से, हिम्मत से बोलो कि चलो ले आवा जाए, जैसे हमरे बोलित है कि चलो लेके आओ। ले आओ जाए। तो चलो ले आवा जाए। हाँ। हर चलो ले आवा जाए। लंदन के दुल्हन जिंदाबाद। लौंडिया लंदन से लाएंगे। का हो, लंदन के दुल्हन। लंदन के दुल्हन। जिंदाबाद। जिंदा। लंदन के दुल्हन। जिंदाबाद। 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 चलो लेके आवा जाए। चलो। हाँ, चलो। से लाएंगे और रात भर तब ठीक है, तू डीजे बजाएंगे। खेते में काम करो, हम टिकट उकट निकलवाई तो ओकरे बाद तब तुमसे मिली तो तब लेके चली थे, ठीक है? हाँ। अरे, ए गबोधर भाई। का कहा थे भैया? दोनों लड़को तहार हमार दोपहरवे से गायब है। हाँ, देखात ओखात तो कौनो ना है। पता नाहीं लागत है। सही में? पता नाहीं कौने गल्ली कुल चला गए। हमरे ख्याल से मानो लागत है छिनरा निकल गए। लागत तो वैसे है। हाँ। हाँ। हमें यह लागत है। ई का? बाप रे, साहब, ये अब तो गिराई दे रे हमरे कुल का। हाँ। कहाँ बच गए? बता। अरे ना पूछो, बहुत बुरा खबर है कक्का लोग। अरे कवन खबर है रे जो अरे, बतावत है? तोहर लड़को, उनका लड़कवा जात है, लवंडिया लंदन से लावा। अरे। केकर लड़कवा रे? तोहरे दोनों जन के लड़कवा। अरे कलुआ, केकर दोनों जन के लड़कवा? तो बता, कवन कवन जात है? अरे पन्नीलाल, और उनके कवन में बुधई। अच्छा। दोनों जने जात है। लवंडिया लंदन से लावा। बहुत लंबा। कैसे जाने? अरे हम वही खड़ा होके गुप्प गाय ऐसे सुनत रहे। अच्छा। और तुम्हें विश्वास न पड़े तो वीडियो दिखाई। नहीं, वीडियो ना दिखा। का कहत? उन्हें कह रहे, "चलो अपने पप्पा से हम बतवा लिए, अपने पप्पा से हम बतवा लिए।" का कहत रे? का बता, मुद्दा की बात बताओ रे। अरे मतलब वो है, वही दोनों जन के ही अंगूठवा लगवाए के और खेतवा बेच के निकल चला जा। नहीं के कर, नहीं के कर। तोहरे दुई जन का है। हमरे दुई जन के? हाँ। पन्नी ललवा बुधया बतुआत रहे। हाँ, कि जितना सब किया था, सब बेच उच के सब, और एक जने रस्ता मिल गए। हाँ। उन्हों कुल फुसलाए लीन, तो पता नहीं क्या रहा। रे मेहरारू लंदन से लावा लंदन से लाई। ये डंडवा देखा था। अच्छा, लागत मानो कुल मंगरुआ के दिया खिलही नहीं। हाँ, हाँ, मंगरुआ बतुआत रहे कुल। अच्छा, आवे दियो मन। आवे दियो, आवे दियो उन्हें सबका। ये डंडवा देखा था ना, इतना डंडा मारम ना। हमें कुल लड़के आए नहीं। अब तो जा भाग, कि हमारे पप्पा से ना बता। अब जा, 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 जा। ठीक है, नमस्कार। ऐसे आवा करे, बताए दिया करे। ठीक है, ठीक। हाँ। तो का कहा तो गबोदर भाई? इहे कुल निकरी है का? हम कहे रहे कुल मानो छिनरा निकरी गए। हाँ, सही में छिनरा है। और छिनरा निकरी गए कुल। देखा तो कितना बड़ा बड़ा प्लान बनाए लेन कुल। हाँ? इतना मेहनत से खेत वेत खरीद के रखे रहन। हाँ, बताओ। वो बेचे में है। पूरे मेहनत पर पानी फेरे डारा थे कुल। हाँ। केकरे मेहनत पर पानी फिर गया? आइ गए रे का? कहाँ रहे हो रे तू ये कुल? हाँ? कहाँ रहे हो? कहाँ? कहना खेत देखा है। कहाँ रहे हो तू रे कुल? देखा तो। खेत देखा है। खेत देखा है। खेत देखा है? हाँ। अब तोरे कुल के बारे में बहुत बात सुने हम। हाँ? सही है? कवन बात? हम सुने हैं तोरे कुल खेत बेचे जात हो। हाँ? खेत बेचे? हाँ। हमरे सबके नाम है जो खेत बेचे जाइत है। अरे नामे ना है, सुनी ते सुहावत रहबे, अंगूठा लगवा लिया भाई। हाँ, सही है बतिया। ये मेर कहूँ हुआ था, ये मेर कहूँ हुआ था, के कहा रहा तुमसे? हमसे? वो कलुआ कहा था। कलुआ खुद हरामी है, समझे? वो कलुआ के बात पाइबो ना, वो खुद हड़पा चाहत वही तोरे सबका अपने जाल में फंसाई के। तो ये कुल मंसूबा तोरे हटाए दिहो कि हम लंदन जा मेहरारू लइबे। एक बात सुन लो, हाँ। लंदन मेहरारू लइबे? हाँ। के कहा था तू? वही बा कहा था कलुआ। सुना तो हो, अब्बे रुक जा, आज कल्लू का हम बताइत है कि कहाँ सुने ना सुनी नहीं। तू कुछ बोलो, काहे तू चुप हो? का रे? ऐसे बढ़ाई दिए वो उन्होंने का। कहाँ एकरे बहल्ला सतवा टहरा थी? ए, बहल्ला थोड़ी, हम बहल्ला हन, तो तार बेटवा बहल्ला है। बेला तो हइये है, देखात तो वैसे है। बेला आज बने तू। अउ के हुए, कहाँ गए? कहाँ बा, कहाँ बा? वरना कहाँ पकड़ लाए हो रस्ता में, आय? जना को लइ जाबो लंदन, कहा तरह। लंदन ना, हमें तो ऐसे घूमे गवा के अरे, इनके साथ, इनके साथ कहाँ गए रे? वो हमरे सबका दोस्त हुआ तब का हो? दोस्त हुआ है। दोस्त हुआ? हाँ। कब दोस्त है? नहीं तोरे कुल बना लिया। हमरे सबके तो जैसे जब जब जाते वो दोस्ती होइ जाते, मने कौनो टाइम टेबल होते दोस्त। देखा, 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 का फांसे हो का? जाल में फांसे। हाँ, फांसे हो। यहाँ हो। हम तुम्हें कौनो चीज में जाल में हमरे फांसे ना है। पूछो, पूछो। का हो, एक बड़ोती में तू लंदन जाबो? हाँ, लंदन से जाबे रे। तोहरे सबके बियाहवा तय कइ देन है, तब कहाँ लवंडिया से लंदन लाए पइबो, हाँ? हमरे शादी वादी नाहीं करा जाए, हाँ। काहे नाहीं करबा? नाहीं करबा। नाहीं, हमरे सब लवंडिया लंदन से लेके आवा। चुप रहो, चुप रहो, हम बात करी, हम बात करी, चुप रहता है। हाँ, ठीक है। तोहरे शादी कैसे नाहीं करबो, बताओ। चुप बो पहले। हाँ, बताओ, बताओ। तोहरे सब तय किए हो, हाँ, हाँ। अब तोहरे सब कइ लियो वही से, ठीक है? हाँ। तोहरे दोनों जने। हाँ। ऐसा ही कैसे कइ अब कइ लियो? अरे, तोहरे सब शादी है। चल, हमरे को तय करे रहे, तब नहीं जाना था। एक बात हमरो कान खोल के तू सुन लियो। का हो? अगर जो शादी तोरे कइ लियो लंदन में जाए के, हाँ। तो हम आपन पूरा जायदाद कलुआ के नामे लिख दियो और जायदाद से बेदखल तोरे सबका। यह वो चाहता है, हाँ, यह वो चाहता है। तो यह होई, यह होई। चलो, जाओ अंदर। चलो, चलो, जाओ अंदर। अरे दादा रे दादा। का है भैया? ऐसन बाप। हाँ। कुछ ना है? हाँ। हमरे कुल मिला। अच्छा। जहिया सोए जइहें एकदम नींद के गोली खवाए के अंगूठा लइके, हाँ, और बेच के चला जाई लंदन। बस, बस, हाँ, बस। बियाह काम करेंगे। हाँ, वहीं बियाह करेंगे। हाँ, पन्नीलाल, चलो।